तोहार बाबू हमें ना बहुत उल्टा सीधा कहत हिन, बहुत ताना मारत हिन। हम का करी? हमका भगवान ने जब ऐसे करिया कलूटी बनाए हन त बियाह कइके आई यही है, सारा जिम्मेदारी तोहरे ऊपर पड़त है, लेकिन तू कभू अपने बाबू कुछ नाहीं कहता। बाबू के यहाँ बे नाई कही, घरे गार्जियन हन, बड़ सियान हन, कमी तो नहीं के है ने। तो उनसे कुछ कहा ना। आवे त हम बतियाब ने, जब करिया हमहिन है त करिया मेहरारू ना आए त का हुआ है? तब आवे त हम पूछब ने। देखा। और बाबू? और ठीक बा। अच्छा, ई बतावा, ए प्रेम प्रसंग चलत है? हाँ? कतौ से बाबू आवे त पानी दाना दे, चाहे के बैठ के रामायण वेद पुराण शुरू कहे हाथ गए। मिले बाबू पानी, काहे टेंशन करता भाई, हम आए हैं। चुप बे, बहुत तरफगिरी करत मेहरारू के। पहले ही बताओ, एक त करिया कब्बर हम कलूटी मेहरारू लियाए दे रही तो का? हाँ? न? सोर तुही ऊपर की हमार अखी फूट नहीं गए रही जना। अब जवन आई बाटे निक नेवर बाट दाना पानी समझ दे चाहे, तो तुसे कुल काज काम छोड़ के बातचीत करता है। बाबू वही नेवते से आए, बैठ गए रच के हम बतियाए लागे, तो जौन काम होई बताओ, हम जाई कई लेई। कई लेही। आ खेतन साथे पानी पूछे चाहे तो बैठ के का रे, हे करिए। छछनेनी ने बाटे में यहाँ के बहस करता है। भाग जल्दी से भाग। खाना पीना बनावे चाहे नहीं चाहे, आ यही नहीं। ए बाबू, बैठ बे। काहे बिगड़त है? अबे तैं का जनबे, बैठ। मना कहत मारी कई पलाका तो का भाई। नाही बाबू, ऐसा नाही। अच्छा बतावे, हमें हमार का गलती? जो भगवान हमें करिया पैदा किए हैं, अब तो हम गया, जब करिया मेहरारू लिया था, हम हमें का कह सकी? अरे, मैं कब से कब कुल कहे रहे, बतावत है, हम समझ नहीं पाए। तब वो हमें गलती अब वो सम्मत हमरे अखिए मोतिये बिंद भर रहा, पूरा देखे ना पाए। हम का जानी करिया ई कलूटी हमरे घर आइ के भी। तो जाए बाबू, जवन निकनेवर रही, आइ गए बाबा, ऐसा ना बोले होत बाबू। पहले चुप रहो, तहूँ करिया यही कुछ। हाँ, तो यही बात। तोसे ज्यादा करिया बू। अब जवनी कहीं गाँव देश घूमत टहरत जात है, यही आधा महू करिया होइ गई। समझे? कहा त नकिये कटाइ लिहे राजू, बेटवा तोहार भले सांवर लेकिन गढ़न केतनी बढ़िया बे। तो कभी ने मेहरा छछौना लिया दे है, हाँ? जाए बाबू, बिगड़ा जिन, ऐसन कौनो बात ना है। ते एक बात बा, भले करिया बाटे है, कुकरिया बाटे, लेकिन हमें समय से दाना पानी खाना चाहे। ठीक। कतौ से आई, अब की दुनिया बोलत के अगर दिखाई गया ना, नहीं बाबू, यही कुदरिया के मार फाड़ जाबे। नहीं बाबू, जाए दे, जाए बाबू, गलत। कहाँ गई करिया? अरे जाए दे, पानी उनी लिया हो गई बे। ओकरे हाथ तक पानी न पिए बार हम। अरे ऐसे जिन बिगड़ बाबू। ओका देखे पे ओकरे हाथ तक पानी पिए। अरे जना उल्टी हो जाए। शांत रहा बाबू, शांत रहा। ऊ हमें ये खाना लिया है, पानी लिया है, जाने? हाँ। खाना ता लिया बकर, पानी ता लिया बकर, समझे? ठीक बाटे है। ठीक बाटे, ठीक बाटे। जाई बाबू। कहाँ जाबा? पानी लिया भाई। हाँ, वो अगर छुए पानी त हम पियब न। ठीक बाबू। का बताइ देत ही। अब सुना, हम जात ही खेते में जौन बाटे खरगुज्जा बाई तोरे बाटी है, हाँ। और कुल उठाए ले जात हन। हम जात ही लेके आवई, अगर वो हमरे नजर सामने परबे न करे, वो खाना पानी देख के का है, समझे? हाँ बाबू। हम जात ही खेते में, खरगुज्जा खेती जौन कहे बाटी खरगुज्जा ले आवई, कुल उठाए ले जाता हूँ, जाने? ठीक बाबू, हाँ। पनिया ले आई। हाँ, पनिया लेके आवई, अब करिया ही हमरे सामने ना आवे चाहे। भागत है, जल्दी आओ। नहीं, बाबू, पनिया आ गयो। हाँ? पानी। हाँ, दे पानी। का रे, करिया ही? काली कलूटी तोका के कहत पानी ले आवे के? हाँ? तोरे हाथ तक छुआ ना खाब, पानी न पियब। भागत है। चले गया से। चल गया, उन्हें कुदरिया उठा के मारा, फाट जाबो बात। समझो? ए बाबू, अब बहुत होइ गवा। अब ज्यादा करबा ना, त ही कुदरिया से तोड़े लागब हम। अच्छा, त तोहरे मुँह में जबान आइ गई। बाप है, इज्जत करता है, बढ़ा जाता है तू। मरबे बे? मारे लायक काम करता है। अब तक त नाय बोलत रहे, अब आज तो तब आता है, मरबे? मारब न त का करब? मरबे बे? बियाह कइके लइ जाई यही है। बियाह कइके लइ करिए, ये हम ना देखे चाहत है। एकर देख के हमार खून सवार हो जाता। हाँ, त घरे से निकल जा। मरबे तैं? मरबे? ओका छोड़ दी है। बाप समझ नहीं के हमरे सामने ना आवे। मार मुँह तो फाट जाए भाई तोहार। बाप समझ के इज्जत करता है, बाप समझ के इज्जत करता है, बड़ा एहसान करता है। करिए कलूटी लियाए बने सबेरे अगर ओकर मुँह देख ले दाना ना पाए। आ यहन बतावे। चला ठीक बच्चू, हम जात है खेते में। देखा, ये हमार गाँव है। हाँ। ठीक? ये हमार खेत है। अच्छा। ये सब जौन हू देखा तो घर ना, वो अपने ही है। बाबू शायद खेते के होइहैं या तो घरे होइहैं। अच्छा। और ये इधर देखा, ये सब अपने ही है। अच्छा। हाँ, अब थोड़ा मुँह ढाँक लिया, घरे पहुँचे वाला है। अच्छा। हाँ, नहीं बाबू घरे देखी, गाँव देश देखी, कहीं फलाने का औरत ऐसे देखा, मूड़ खोल के आवत बा। बेइज्जती महसूस होत ना, बाबू घरे कायदे से रहत इधर। उनका सब बड़ा नाम बाटे, इज्जत बाटे। ठीक। यहाँ वजह से कहत है। चला। बतावा, मारे से एकदम करम बाबू, पा लागी। अरे विमलेश बेटवा, खुश रहा। विमलेश। हाँ बाबू। अरे ई के हौ रे? बाबू, तोहार दुल्हनिया। हाँ? हाँ। ई दुल्हनिया है? हाँ। धन्य है भगवान हमार पतोह। देखा था जैसे स्वर्ग से अजोरिया उतरि आइ बे आकाश से, जैसे राम लक्ष्मण, यानी राम सीता। का बात करे बाबू? अरे जैसन सोचले रहली वैसन पतोहिया मोर बाटी, केतना ई गोर बाटी हो। देखा तो बाबू कितना खुश हैं। तब अरे राम ये सो हो चाहे, एके आए बाटे छछोन्नर लेके, करियाई के लिए आई का बे, हरो बेटवा। करियाई के देखी त न ओकरे हाथे खाना खाए के मन कहाई, न पानी पिए के मन कहाई। आ सबेरवा जब उठी तो ओकर मुँह देखे दिने भर ठोकरा खात रही थे। देखा? अरे बाबू, जाए जब कइ लेहन त का करब? चुप रहो, तै चुप रहो बेटवा। कइ लेहन का? ओकर सहूर ना ठीक बा, बटबा केथम बटबा ना की। अब हम देखाउब, गाँव देश वालन देखाउब जे कहत रहे तोहार पतोहिया बड़ी करिया बा, अब ओकर देखत है एकर सूरत। अब गाँव देश वाले कहें कि हाँ, पतोह लिया बड़े। चल बेटवा, चला, चला दुल्हन। चला। धन्य है भगवान, धन्य है, ये पतोह चाहे सब। रोवा जिन, रोवा जिन। हम का करी? भगवान हमका इतना करिया बनाए हैं तो हम का करी? ये काम छोड़ाई तो नहीं पावत है, हम का करी? बाबू इतना डांटत हैं, इतना बिगड़त हैं ना। अब जाए दे, बाबू के उमर हो गई बाटे है। बड़वा रहन, घरे गार्जियन रहन, एक आखर बोल दिहन, सुन के हमें तोहे सेवा करई जाए। ठीक है, हम सब बर्दाश्त करी थे, हम कुछ न कहा, कुछ कहबो ना करित बाबू, लेकिन हमका कलूटी कलूटी कहथिन, हम कहूँ नेवर नहीं लात, लेकिन हम खाना देइत, पानी देइत है, सब फेंक देथिन। हम का करी, उनकर सेवा करे चाहित है। बाप हन है, एक बाप छोड़ के आई है, एक बाप के सेवा करे चाहती, लेकिन बाबू हमेशा हमका तू रोवा जिन, उनकर बुढ़ाई दाएं बुद्धि थोड़ा डाउन होइ गई बाटे, ये सब समझ जइहीं। चल। आवा बेटवा। चल। देखा, हमार पतोह जो अन्हियारे घर में रहे तो उजरार होइ जाए, अब एखे आई बा ना, जरोरे घर में रहे तो अन्हियार होइ जाए। अरे बाबू, कहाँ गए कलूटी? आ कलूटी, देखा, देखा बेटवा, पहले कलूटी के देखा। अरे बाबू, अब जाए दे, जौन भव तौन भव। अरे बाबू का, बाबू ससुर का जाए दे, एक पतोह हुआ है आई बाटे, देखत है, एक विश्व सुंदरी कहा तब कम बा। अब एक ही आई बाटे दलिद्रवा, जमर के अजरोरे घरे में अन्हियार कइ दे। बाबू, अब जा जिन बोला। का त एमे समझावत है? हाँ? एक ही त आई बाटे। एक आई बाटे ते ओकरे अगवा ती और करिया लागल यार। जाए दे, ओको भगवान वैसे बनाए रहन। करे? त ये चिपकी है, न कुछ करत है, न ऊ ओका करे देत है। का मैं मेहरारू बाप मेहर बसा है बे? हाँ? ऐसे रह जात मेहरारू संगे बापे माता के संगे? दपटत है, रोवत बाई ही। रोज का करे का है? अरे बाबू, जाए दे। चुप रह बे। बिमला सब बोल देता है। शांत रह, बड़वार है ना, जौन कइ लेहन त कइ लेहन। बड़वार है, कइ लेहन त कइ लेहन। अरे यार, एका छोड़ देते त हम एका दूसर शादी कइ लेत। समझा? अगर छोड़ देही, अगर छोड़ देही तब तू जेल चला जाबे। जेल चला जाब ठीक बा, लेकिन एकर रहबो घरा ना ठीक करिए। नहीं बाबू, तू जेल जिन जा। हाँ? एक खियाए हुए कम से कम एक देख के सही से रहा। अरे राजू, करे अगवा त एकर और चेहरवा डाउन होइ गया, जैसे तावा के राखी जवन करिएवा करिएवा होत है। कैसे भगबे रे, जाबे रे? चलाओ, चलो, हाँ? आओ। भाग हते, भाग। दलिद्र का टुकड़ा है के। बेटवा। हाँ बाबू। ऐसा के है ना, कौनो कमी दुल्हनिया के परे न पावे। नहीं बाबू। और जवन कमी हो न, त बताए दे, तोरे पैसा रहे न, त हम पैसा, जवन कुछ सर सामान रहे जितना, तै न लियाइ पाए, त हमसे मांगे, हम पैसा देब दुल्हनिया के सेवा टाल के। ठीक, हाँ? ठीक। सही है न बेटवा? हाँ बाबू। अच्छा ठीक बा, तनके तू सब जा, अब आराम करा, दाना पानी करा, हम तनी पंचायत में जाते बेटवा। अच्छा, अच्छा। जा, ठीक, जा भाई। ठीक है, चल। ए पतोहिया, दुल्हनिया, आई पानी लियाव त। एक त गर्मी के मौसम, साला पियासा धक्का धक ला, आई पानी लियाव। ला, पानी पी ला। अरे भाई रे, बतावा तो कह के जात ही। पानी लियावे कहे तो गिलास बहा के चला, कौनो बात ना, हम जात ही लेके पी लेबे। बताओ तो बदली लगत है। ए पतोहिया, अबई हम हे हाथ होथ धोए के बाटे, खानवा लियावा, खाना लियावा। खाना ना बनाए, कब से लखत है, कहाँ रहत ना देर से। खाना नाहीं बनाए हो? नाही, जा बनाए खाए ला, मौक लाग दा। एकदम बदल के, हे भगवान, जेका सोचत है इतनी निक बाटे है। एसे बढ़िया त हमारे कहीं रही, बतावा, ये अपने गोराई से बात करत है, जवन हमार बेचारी इतना मानत रही, जेका हम इतना धुतकारत रहे करिए के नाते, आज अपने गोराई से बात करत बाटे। हे भगवान, अपने गोराई से बात करत बाटी, कहते जा खाना। खाना बनाए तू? खाना ना बनाए, बताइए। निकला, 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 निकला घरे से, निकला। ई का फाने है तेरे? निकला घर से, खाना तक ना बनाए। बतावा ना, का एक बारी ना बाबू। अरे बाबू, का बिटिया? अरे बाबू, बतावा, ये दिन देखे बिना तो शांत रहा बाबू, शांत रहा। चला, हम सब बाटी ना। चला। रोवा जिन। रोवा जिन, चला, आवा, चला, हमरे घरे चला। आवा। हम सब बाटी हम ना। सब जियत ही ने। ए बेटवा, कवन मुँह लगा के तोहसे तो हम बात करी भैया? कुछ ना बाबू, तू बड़वार है। जौने अपने बिटिया के हम करिया ही कलूटी कुल के, वही हमार बिटिया आते के हमरे काम में आवत है। जिन रो बाबू। ई बेटवा हमार अब जे काम बहुत बढ़िया समझे भगवान। बाबू, जिन रो। आपन आशीर्वाद बस हमरे सबके ऊपर बनाए रहा। ए बिटिया, भगवान तोहरे सब करे कि हमार जौन बची कुछ उमर बहुत लग जाए। बाबू, हाँ, माफी मांगे बरे नाई हाथ उठत। और आशीर्वाद भैया दे बरे हाथ उठत है। आशीर्वाद भाई, और भैया लोग का भैया गोर करिया मंतर जिन रखे भैया, बिटिया, बिटिया होत। चला बाबू, घर।